हे बड़की जिज्जी, यहाँ का बैठल हो? अरे गजब होइगा, अरे गजब होइगा दादा, बड़े जने गजब कइ दिहे। चल के उनके लीलवा देख लियो अपनी अँखिया से बड़की जिज्जी हो। अरे का भा दखिनहा, का भा, कुछ बताओ। झिनकू के बप्पा का कइ दिहे हैं? इतना तू दौड़ते आए हो हाफत, का बात बा? तू बड़की जिज्जी हमरे बतिया तू विश्वास करबू नहीं। चलो तू अपने अँखिया देख लियो, चलो हम तुहें दिखाई दी बड़े जने का करत हैं। देख लियो तुहें बेहोश होइ जाबो। सोचे नाहीं होबो कि सपनों में करम करिहैं बड़े जने। हमहू नहीं सोचे रहेन, लेकिन आज अपने अँखिया से हम देख लिहे बाटी बड़की जिज्जी। चलो चलो, तोहरे विश्वास नाहीं होई, बताओ कौनो फायदा नाहीं है। चल के देख ले तू अपने अँखिया से बड़की जिज्जी। अरे का भा दखिनहिया, कुछ बोल है। का झिनकू के बप्पा का गलत कइ दिहे हैं कि जौन ते हमें चले थे दिखाओ, कुछ बताओ तो सही, हमहू जानी, कुछ बताओ। तू बड़की जिज्जी विश्वास नाहीं करबू हमरे बतिया के, तो चलो यही लागे चलो, और लेट ना करो, यही लागे चलो, तुहें हम दिखाई दी, अब तोहरे हमरे बतिया विश्वास होइ जाई तुहें ना बड़की जिज्जी, वैसे तू विश्वास नाहीं करबू हमरे ऊपर आ। ठीक है दखिनहिया, चल चल यही लागे हम चली, चली देखी का झिनकू के बप्पा का करत हैं। अरे जान हमार, आओ तुहें हम गले लगाई ली, बड़ा दिन के बाद तुमसे हम मिलल हई। हमरे मोटकी के नाते हम छुट्टिए नहीं पाई थे, कौनो जुगाड़ से आए हई। मोटकी घर ही बा, अब्बे हेरे लागी, अब्बे फोन वोन मिलाई। जान जल्दी जल्दी आओ। आओ हमार राजा, आओ, बड़ा दिन के बाद मिलल हो। अरे जान हमार, बड़ा दिन के बाद मिलल ही। एठू हमरे मोटकी बाय, भैंस यस मोटाई गई ही, ओकरे में कौनो मजे नहीं है अब ना जान। तुहें हम खर्चा बर्चा हर भर से दियल करब, मोटकी के चोरी, मोटकी खाली जान ना पावे। और जान देखो, सखी सहेलिन से कुछ ना बतवायो कि हम उनसे मिले गए रहन, नहीं तो सखी सहेली हर बात फुटमत कइ दीहैं ना जान। तो देखी बड़की जिज्जी, देख लियो बड़े जने के लीला, यह तुमसे हम कहत रहन। हाँ, छुप के देखो अब कौन कौन नौटंकी होत है यह दुई जने में ना बड़की जिज्जी। अरे दहिजरक पुतवा बनवरिया, ते यह चटकिलिया चनरिया ते का करे थे दहिजरक पुतवा? तू का लाज शरम ना आइल, एक लड़का के बाप होई गए है ते दहिजरक पुतवा। अरे दहिजरक पुतवा, कोरिया दहिजरक पुतवा, ते चटकिलिया चनरिया ते का करे थे दहिजरक पुतवा? हम तोका इतना शरीफ जानत रहे, रंगबाजी चलत है। रंडी खाना यहाँ बनाए हो खुड़िया खेतवा में दहिजरक पुतऊ। तू भतार काटो, एक मर्द से पेट नाई भरत है, तुहें हजार मर्द चाहिए रंडियो। तू आज घर दहिजरक पुत आओ, तोहर अन्न पानी कुल बंद। घरम तुहें हले नाई दियब। जाओ ही चटकिलिया भतार काटी के लेके रहो तू। आज आयो ना घरे, नहीं तो आज डंडा बरसी, आज पटक पटक के मारब। दहिजरक पूत, तू रंडीबाजी करे सीख ली हो दहिजरक पूत। अब तू रंडियो, चलो तोहरे घरा चली था, बताई थे तोहरे मर्दा से। रंडियो, तुहें एक मर्द से तोहर पेट नाई भरत है, तुहें हजार मर्द चाहिए रंडियो। चल रे दखिनहिया, इन्हन के छोड़ देही। चल, आज पंचायत होई। चल, चल।